घुघरुआ, ए घुघरुआ, निकर सारे बहरे निकर, कुल गोड़न सारे बहरे निकर जल्दी। अरे आइ गयो दादा, बड़ी जल्दी खेतवा सींच के तू आइ गयो। हमरे राम और राम बताई था, हमरे होशे न रहा कि तू खेतवा सींच के इतना जल्दी चला आइबो। रिसिहा काहे परा हो दादा? का रे सारे मतिमंद, हम यही घमवा में खेत सींचत रहेन, तोसे कहेन ना पानी लइके चला आइस एक लोटा, वही घमवा में झुराइ गएन सारे। अउ तैं सारे हियाँ घर में बैठ के का घरुआ पकावत ही रे, हाँ? अरे सार, तू काव बताई दी, कौने घड़ी में तू सार हमरे घर में जनम लइ लिया। घर में घुसरा सारे, त काव करती, कौन घुसरा, हाँ? बुअल हुई। बा दादा, तू कुछ जनता ही नाई हो आम घास। आज फादर्स डे है। फादर्स डे पर सभै फेसबुक पर बढ़िया बढ़िया कोटेशन लिखत है, उहै बनावे में बाझा रहेन रील। जाने तोहार फोटो लगाई के रामो राम बताई दी, जवन रील बनाए न कि देख लेबो तो अंदरमा तक तू एकदम हिल जाबो। तोहे बहुत फादिल हम मोहाई थे दादा, बहुत ज्यादा इज्जत करी थे तोहार। उहै फादर्स डे पर तोहे खत्ती रील बनाएन है, गौवा भर देखिहैं तो पगला जइहैं रीलिया देखि के दादा। का रे सारे घटिया आदमी, हम साक्षात बैठा हन जियत जीव, हम्मै एक लोटा पानी दियत कौनो अढ़वा डोलावा करत तोर करिए जन डंडिया आवत है सारे, हाँ? अत रील बनाए के जाहिर करम लपटियान है, हाँ? का बताई दी हे परमात्मा प्रभुनाथ, का कह देव है तू हमरे साथे? एक जुग जमाना रहा, मनई कहता लड़के सज्ञान होइ जइहैं तो दुख दरिद्र वराई जाई। ई सार संताप है हमरे जीव का। एक ठो मोबाइल ले ले सार, दिना भर वहीं पता नाई का वहीं लई छाँटे रहत है, तो हमरे निगाहें से दूर होइ जा, भाग जा यही लगा रे हमार घर छोड़ के सारे। न काम के न काज के, ससुर तो दुश्मन हवो अनाज के, बैठ के हियाँ सार लढ़िया भर खाए लियो, खटिया कर तुरब बेच दऊ, और ओकरे बाद में रील बनइबो तू बैठ के। अब दादा, यस है बिना मतलब के बतकही कियो ना, तुहैं जब कुछ पता ही नाहीं है जुग जमाना कहाँ पहुँच गया है, तुहैं तो वह खेत बारी, गोरू, भैंस, घास, भूसा, एका छोड़ के कुछ सुझता ही नाहीं है। चले हैं हम्मै बिना मतलब का अड़बी तड़बी सुनावे, बिना मतलब ना बोलो दादा, नहीं हमरे पितको लाग गए तब अब्बा एक उठा के राखब नाहीं, बताई देत है। हाँ, न जानी का हरदम नाधे रही हैं। तैं खाली हम्मै एक बात बताओ, एक बात के जवाब देता सारे, मने महतारी बाप के कौनो दिन होत है? हमरे हिसाब से, हमरे जुग जमाना में साल के 365 दिन, 24 घंटा, सातों दिन, आठों पहर महतारी बाप के इज्जत करत रहा मनई। तैं सारे तोरे जुग जमाना में तैं एक ठो मोबाइल ले ली, सब वही मार देखाए परा है, बाप चाहे झुराए जाए पानी बिना, ओकर ससुर तोहे परवाह नाहीं है। आयो है हम्मै ज्ञान सिखावे, उहै खेत बारी, भैंस, गोरू, चारा, भूसा, वही सार तोहार खर्चा चलत, जौन ई अंग्रेजी झाड़ के तू घूमत बाटे, मोबाइल ले हाथ भरे के, कुल वहीं से आया है। ओका करब छोड़ दे, मर जाबो सार दाना बिना तू। अरे कृपाले भैया, यका कुल कहे सुने कौनो फायदा नाहीं है भैया। हमार कहा मानो, यका कुल न कहो सुनो, आपन खोपड़ी न खराब करो तू, जानो। ये सारे नए जुग के कलजुगहा लड़के हुए, यन्हें देखावाबाजी ढकोसला के अलावा कुछ सूझत नाहीं। पियास लागे, नल चला के एक लोटा पानी पी लियो, केहू के भरोसे रहबे न करब। यानी कि सार के कान्हे जहिया जुआठा परा, मचमचा के बैठ जइहें वही भुइयां महियां, मांगे पइहें न भीख, मर जइहें दाना बिना ससुर लोग। वह मोबाइल इनके खर्चा चलाई, जानो। यही से हमार कहा मानो, तू आपन खोपड़ी न खराब करो। जय दिन पौरुख है, देही में जांगर है, तय दिन कई खाए लियो, जहिया जांगर घट जाए, तहिया के राम मालिक है भैया। मने देखा तब चलई काका, बियरन सींचे के रहा, पानी चलावे के रहा फारे महिया। यनसे ससुर से कहन कि भैया हो, अब 10 बजे एक लोटा पानी, तैका कुछ मीठा ले आयो। हम बिना कुछ खाए पिए बासिन मुँहे चला गएन खेते। यह सार देख नाहीं पड़े। ऊपर से लौटन है तो कहा था तुहैं खट्टी फादर्स डे कर रील बनाई थे। बताओ एकर सारे कर, हैं? का कह डारी हम, हमरे तो कुछ सुझता ही नाहीं दाहिन बाँव। उहै बताई थे तुमसे भैया, ई देखावा के जुग होए, कलजुग, घोर कलजुग, धीरे धीरे खरान जात बाय। इन्हें ससुर लोग का कौनो परवाह ना है। फेसबुक पर 100-200 जने लाइक कइ दिए, वपहर फादर्स डे, मदर्स डे, ही डे, ऊ डे, यह कुल ये सब मनावे जानत है। यन्हें का पता कि कहाँ से का आवत है। बैरिक जान कौनी ओर है, कुछ जहिया जान जइहें, तहिया बौराइ जइहें, ठीक है? यही से भैया ढेर लोड न लियो माथे पर अपने। हे पलई काका, दकियानूसी बतकही हमें पसंद नाहीं है, का बताई देत है। बिना मतलब के हमरे डाँटा का अनाप शनाप ना पढ़ाए, उतना सोझ मनई बाटे, बनाई ठीक खाई ना। अरे चुप रहो सारे, ना अब्बा यह फरोह बेटवा उखाड़ के इतना मार मार देब कि देहिया भर तार तार बेकार होइ जाई। क्या थुम न रह जाबो, खाली वह मोबाइलिया चलाइबो बैठ के। चुप्पे संतोष मारे ठाड़ रहो, तुहें जान गन सार के तने पानी में बाटे तू।